बाप, अरे राम हो राम, अरे मोरे ददई हो। ई का दादा, तना नीक नीक सुंदर सुंदर और एक पाती। अरे बाप हो बाप, ई केकर खेत हो दादा, जौने नीक नीक गोफा निकला बा। बहुत दिन से, बहुत दिन से हमार सोइना खाए के मन कहत बा, हाँ। पाती के तलाश में रही न, आज मिलहु गे, भर भूब तूरब, भर भूब तूरब, चाहे जेकर खेत रहे, हाँ, नहीं के। हम्मे लागत बा ई बड़की जिज्जी के खेत हो, हाँ। आज तो इनके खेतवा पूरा नाश कई धरब। का पहले दखिनहिया के लगा फोनवा कई दी ना, काहे कि वो कहत रही कि हे ललका जिज्जी कहूँ अरे अरे पाती मिली तो बताऊ। का कई दी वो कह लगा। हेलो, हेलो। हाँ, का कर ले? मम्मी कहाँ है? मम्मी दे फोनवा, हम जात गेम खेलत होई लइके फोनवा, हाँ? दे अपने मम्मी का। हेलो, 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 हाँ, हाँ, दखिना, ई दक्षिण वाले खेतवा में आ जा बहिनी। का बताई दादा रे बाप रे बाप, आ जाबे देख ले बेहोश हो जाबे बेहोश। जल्दी आ बहिनी, जल्दी आ। का बे हमारे ललका जीजी, ऐसन कौन बात है गे दादा? अच्छा रुक जा, आवत है ललका जीजी, वहीं रहू, कहूँ जाऊ ना। हाँ, हाँ, हम ही यहीं पे, आ जल्दी से। ठीक है हमारे ललका जीजी, आवते है बस। हाँ ठीक बा। राम जाने भगवान जाने भैया बाबू लोग, जब भी मोटकी अरई बोत तब भी ओकर अरई नीक होई जात है। पता नहीं का जादू टोना करे रहत है अपने खेते में, हाँ, जौने नीक नीक सुंदर सुंदर गोफा निकला बा। का बे हमारे ललका जीजी, हाँ? कुछ भय हो तो नहीं? कौन सांप हो तो नहीं काट ली दादा तुम्हें? हाँ, अरे हमारे जीजी ललका, थक गई नहीं दादा, आवत आवत भागत भागत। अरे दखिनहिया, हमें कुछ नहीं काटे बा, हाँ? हाँ, देख तोरे बगलिया देख दादा, कौन मेरे का फरा बा। अरे बाप हो बाप, अरे राम हो राम, अरे मोरे ददाई, अरे मोरे बप्पा, ई मेरा रे गोफा निकला बा दादा, सुंदर सुंदर पाती। अरे राम हो राम। भल कहा ललका जीजी, हमें बुलाए लो तू। हमार अरई पाती के सोहिना खाए के राम जाने भगवान जाने, इतना मन कहत रहा, इतना मन कहत रहा कि का बताई तोसी हम। इही नाते तो, इही नाते हम तोका बुलाए लीन, तो हमें बताए रहवा दिना ना, इही नाते हम देखिन, अरे राम हो राम, इतना सुंदर सुंदर गोफा निकलत बा। हम कहिन लाल दखिनहिया के बुलाए ली, वो तूर ली। नीक करू ललका जीजी, बड़ा नीक करू जो हमें बुलाए लू तू। राम जाने भगवान जाने हमारे ललका जीजी, हमें सोहिना इतना नीक लागत, इतना नीक लागत, इतना नीक लागत है ललका जीजी कि का बताई कि पाए जाम ना तो इतना खाब, इतना खाब, इतना खाब कि पेट फाटे नहीं डरब, हाँ। अब तउआ तो और, तउआ पे एकदम कुर कुर कई के एकदम मस्त खाओ तो और नीक लागत है। खाए ले दो तीन थरिया पते नहीं चलत। हम मने का ऐसे ही ना, ऐसन चीजें होते ना कि खावा जाओ, खावा जाओ, पते नहीं चलत है, हाँ। इतना ओकर स्वादवा नीक लागत है एकदम, का बताई तोका हम। हाँ भैया बाबू लोग, हम दखिनहा तो जात ही चोरी करे, लेकिन भैया बाबू लोग के मोटका के ना बताए कि ललका दखिनहा चोरी करे रहे ना। और हाँ भैया बाबू लोग, मोटकी आई तो बताई दियो, नहीं तो राम जाने भगवान जाने पानी पी पी गाली दी हमन के। हाँ हो भैया बाबू लोग, बताई दियो, चाहे तो तोहरो लोग सोइनवा आए खाई लियो हमरे घर आए। हे हमार ललका जीजी, चला बहुत देर हो गया दादा, तूर ली, नहीं तो मोटकी भतार काटी आ जी, पानी पी पी गाली दी। हाँ, एक के सांस में घर घर आप चली जाई एकदम, मार के पूरा गाँव में बदनाम कर ढारी हमरे दोनों जन के, का बताई हम। अरे बहुत रद्दिया, बहुत रद्दिया, मार के पूरा गाँव में हंगामा कर दी, हमरे लोग के बुढ़िया से कह दी। बुढ़िया जानते हो कैसी है, नागिन या नागिन एकदम डसली लहर नहीं दी नगिनिया उ बुढ़िया। हाँ रे, सही कहा थे दखिनहिया तहूँ। चल तूर ले बहिनी, नहीं तो जानते नहीं मोटका के। बड़ी डाइन ये बहुत रद्दिया। हमारे जीजी देखा तो मोटकी भैंसिया खतैनिया खती एक चुड़ाऊ के। हमन के सतवे रहत रहत देखा तो हमरे लोग के बताइस नहीं कि हमार ओर ये इतना सुंदर सुंदर गोफा निकला बा। हाँ। अरे उ मोटकी भैंसिया खतैनिया से बची तब तो हमरे लोग के बताई, हाँ? सही कहा थे ललका जीजी। अरे उ सोइना खा के और चार गुना होतिया की। और हमारे जीजी हमरे लोग के चीजिया कस फुसलाए फुसलाए ली, यस जीजी, यस फुसलाए फुसलाए ली। और आपन चीजिया, आपन चीजिया मांग लेब ना तो करेजा फाट जात होर के। सही कहा थे दखिनहिया, एकदम करेक्ट बात कहे ते आज। हमहू कहे जात रहन, हमरे दिलक बतिया ते जान गए। सच के भगवान बहन जा ललका जीजी, मने बताओ, हम 2-3 बीघा अरई बोए रहन, जौन पाती लाग बा राम जाने जर जर गया बा, हाँ, जर जर गया बा। गोफवा निकला बा राम जाने, का बताई, वो जर जर गया बा। कत्थुम नहीं हुआ, तो बस सही ना, ना कत्थुम बनाए नहीं, नहीं बा, उ कुल ना रुइये परा बा, हाँ, कलुआ से कह रहन जा खोद ला, देखे रहन अक्को रुई जो परा हुए, अक्को पेड़ में, हाँ, वो दो दो तीन तीन ठू एक एक पेड़ में, हाँ, मने बताओ, वो रही तो सब्जी कहाँ के खा पाई, हाँ? मार के पूरा हमार खेतवा बर्थ होइ गया बा, का बताई। ये देख जाई परी तो परी, नहीं तो इसे जोतवाई देबा, हाँ, नहीं क्या हम का करे बा दखिनहा, जब फसल खराब हो जाते तो का करी, मना बहुत उदास हो जाते, और जब कहूँ कि नीक हो जाते तो जलस लागत देखे मन, एकदम बेकार लागत कि देखो हमार खराब हो गया और भगवान जेकर नहीं ओकर नीके दे दीन, हाँ। हे ललका जीजी, भौजी देखा, अरे एक पतिया भी तूर लिहेन एक एक तसला। अब चला, चला जाए ना, मोटकी भतार काटी कौनो भरोसा नाई बा, कभी भी आ सकत है। तो चला हो जिज्जी, नाई जनतू नहीं। हाँ, हाँ, चल, चल दखनैया, चल। अरे हे, अरे कौन है रे हमरा खेतवा में आवे चोराया चोटिनिया लगन, हाँ? काहे भागत हुआ? रुक जा, आवत हई। अरे हमार लड़का जीजी, जल्दी भागा जीजी, नहीं तो मोटकी भतार काटी हमरे लड़का पकड़ ले। भागा, भाग दखनैया। कौन रही भतार काटिया? मने चोटिनिया लोग चोरा चली गई हमार अरिया क पतिया, हाँ? गफुआ इतना मेहनत से रखा रहन कि सना खाब, हाँ? मने इतना खून पानी सींचेन खोदिन, कत्थम नाई भइन हम, मने हमें सोहना खाए के बदा नाई बा, कुल चोरा के लेके चल गइन, मार के हमार खेतवा पूरा फूक दीन, हाँ। जा भैया बाबू लोग, आप लोग नाई बतावा गे कि चली मोटका जीजी के बताई दी, हाँ, उनकर अरिया खेतवा हमको चोरी करत बा। जा भैया बाबू लोग, आप लोग से ई उम्मीद नाई रहा हमें। अब हमरा इतना तेज क्रोध चढ़त बा, इतना क्रोध चढ़त बा कि का बताई। जौन रही चोटिनिया लोग, हाँ, काहे चली गई चोटिनिया लोग, हाँ, जाई लोग का पता, हाँ, काहे चली गई, हाँ? मने हमसे मिलके जाती, हम और दुइ चार पाती दे देती, हाँ।